तोह मलकिन ई बतावा, तू जिंदगी भर बम्बई में रहू, तोहार जन्म करम उहीं भ। इतना दिन से तू बम्बई में पार्सल मंगाए मंगाए खात रहू और जिद बांधे हऊ गाँव आवे के। ल, अब हमरे गाँव ते आइ गयो, लेकिन तू शहरे के रहवैया, यहाँ गाँव में कैसे तू रहबू? अरे तू ओकर कुल का टेंशन ना ला, हम रह लेब गाँव में। अरे उ शहर की नाई गैस पे खाना नाई बनावे के बा कि दू मनई के बनाई ले, चला खाए पी के छुट्टी हो जाई। चूल्हा पे खाना बनत है, चूल्हा पे खाना बनावे के पड़े, बनाई लेबू? काहे तू इतना टेंशन लेत है? हम जानी थे चूल्हा पे खाना बनावे, तू तनिको टेंशन मत ला, हम सब कइ लेब। हमें तो नाई लागत बा तू कइ लेबू सब कुछ। हमरे मइयो के, हमरे भइयो भौजी सबके खाना बनाए के देवे के बा तुहें। सबके कपड़ा लत्ता छाँटे के पड़े, घर दुआर साफ करे के पड़े, सबका सेवा पानी करे के पड़े, सब कइ लेबू टहल तू? हाँ, हाँ, हम सबके ताई खाना पीना बनाई लेब, सब टहल कइ लेब, तू ओकरे ताई परेशान ना हुआ। तो पहले ई बतावा तू, बम्बई लेके रहत रहे साथे, इतना दिन से हम तोहे बनाए बनाए खवाए खवाए मोटवाए दिहे, तो उनके सबके हम ना बनाए खियाए पाउब? हाँ चला ठीक बा, इतना भाषण देत हऊ, उ तो बाद में पता चली कितना करत हऊ कितना नहीं। हाँ, हाँ, तू डरा ना, हम ना जब करब तब कहा। अच्छा सुना, एक बात और बा, ई बतावा तू जींस पैंट पहन के चलत हऊ या गाँव में साड़ी पहने के पड़े, दूनो टाइम पहिर पउबू? हम कहा थे तू चुपाई मार के चलत है घरा कि ई बकवास करत है? का मलकिन, ई बकवास ना, ई बहुत जरूरी वाली बात बा, जानियो। देखा घर नजदिकाए के बा, भीख मारी हम कुल पूछत हई। हाँ, हम साड़ी उड़ी सब पहिन लेब, टेंशन ना ला तू। का पहिन लेबू, हमके तो नाई लागत बा, खाली ऐसे बकत यह। पता लाग तोहरे जाती हमरो मूड़ एक बार उखारा जाए। हे दादा, का बताए, भैया गए रहे बम्बई कमाए, जौने कंपनिया में हम काम करत रहे, वही कंपनिया में इनहू काम करत रहे। तो बस भैया, वही दिल मन एक दूसरे के पट गवा और एकरे बाद अपन जाए के लव मैरिज कर लिहा। अब भाई अपने घरे तो बताए नाई है कि हम बियाह करे है, अब लेके चलत है मेहरारू घरे, देखा जाए जौन होए तवन। भैया बहनी बाबू दीदी लोग, कौनो दिक्कत परेशानी होए तो बचावत जाए तोहरे सब। अरे भैया, हमार माई बहुत लड़ाका बा, एक दाईं जब बोले शुरू कर देत है तो चुपात नाई। ये जान ला भैया, हमरे माई के बोले जितना घर भरे में मनई हन, सबका खटिया खड़ी हो जात है। ठीक मारी भैया, हम बहुत डरात है, अब डराते डरात मेहरारू लेके जात है अपन घरे, देखा जाए जवन होए। अरे चलता, कुछ ना होए, बड़बड़ बड़बड़ करे है राही भर। अरे मलकिन चलत त है, लेकिन हमरे बहुत डर लागत बा है। कहूँ पता लागे कि सहरउआ मेहरारू, तू कुछ टहल करे न पावा घरे का, तब तो और ऊपर से हम लतियावा जाब। अच्छा, ई बतावा, तू बार बार ये काहे बतिया रट लगाए है कि तू सहरी हो, ई न कह पाबू, ऊ न कह पाबू, जींस पहनत हो, हेन तेन फलनवा ढेकनवा, ना कुछ कह पाउब ना, तब तू कहा। अबे चला चुपे मार के। चला ठीक बा, तना जब कहा था तो देखी तोहरो। जय बजरंग बली, जय महादेव, जय बरम बाबा, जय कोना में दमकाली माई, जय माता दी, दया करू माई। मैं जति लव मैरिज के मेहरारू कोनो दंगा फसाद न हो पावे माई, हमार मान जा दादा, हमार मान जा, जय काली माई हो। ये काली माई अगर खुशी मना के हमार माई हमारे सबका स्वीकार कर लिए, तब अगले ना सोमवार का लाओ तोहरे चौरा प कराही चढ़वाओ अपनी मेहरारू से, और 1 किलो लड्डू चढ़ाओ। अरे चलता हाली हाली, का जनी का बड़बड़ात हन। अरे ई बतावा अबे कतनी दूर बा घरा? कतनी दूर नाई ना, बस आइ गयो। वह देखा, वह सबसे अगवई बा अपन घरा, देखात त बा वह। का बताई हम, हमके त नाई लागत बा तू यहाँ रह पाबू गाँव में। काम करे मलकिन, चलो वापस चली बम्बई। एक तो हमरे डर लागत बा माई से, दूसरे तोसे डर लागत बा कि कहूँ तू काम उम न कर पाबू तो हो जाए गड़बड़। तुम पिज्जा बर्गर चाउमीन खात रहो चुपे चुपे संझा सवेरे, गाँव में कुछ न मिले। रह लेबू तू बिना चाट चाउमीन पिज्जा बर्गर खाए? हाँ, हाँ महाराज, हम रह लेब, काहे परेशान केहे है? चला हाली पहुँचा घरे, अपने मम्मी पापा से, भैया भाभी से मिला हमें, चला घरे। चला, एक बहादुरी केहे हो जौन अवधी भाषा सीख ले हो, नहीं तो ई चल के खड़ी भाषा बोलतू ना तो चार गारी और पाइत हम। सुना, ई जौन बार और कटाए हो, हिप्पी निकाले हो ना, ई सब कुछ हियाँ ना चले, बढ़िया से चोटी बांध के रहू, ओढ़ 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 के। ए भगवान, हम कहा थे हम सब कइ लेब, फिर तू कहबा त अपन बरवा छोलवाई टकली हो जा बस। चला चुपचाप। चला फिर ठीक बा, जब इतना कहा था तो चला। अरे का बताई बहनी, 2 साल होइ गया हमरे बेटवा के बम्बई गए, 2 साल के दिन ओराइ गया, अबहीं तक घरे नाई आइ बा है। खाली फोनक्का लगाई के हाल चाल लई ले। कहन बेटवा चला आवा, होली चलत बा है, तनी देखाई सुनाई जा। जिंदगी भर त कमाए इनके बाटे। माई, ए माई। ए मोरे मैया रे, ई त जान पड़ा जैसे हमरे छोटके बेटउआ का आवाजिया हो। अरे मोरे माई रे, ई त थोरे हमार बेटउआ होए। ई कवन बिटिन लइके आइब अपने सथवा? प्रणाम माई। खुश रहा बेटवा, जिया नीके रहा। बहुत महान रहन भैया, भले किया जौन चला आया। अच्छा ई बताओ भैया, ई कौन बिटिनी सथवा लइके आई है? अरे माई, बिटिनी ना है हो, तहा पतोहिया हो, पतोहिया। अरे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर जावा। ई का कैली है देवर जी? ना अम्मा से तू पूछे जांचे बियाह कैली है अपने मन का? अरे ऐसे खड़ी हो टुकुर टुकुर का लखत हऊ, माई गोड़वा जाए के धइल। अम्मा जी प्रणाम। अरे हे कुलछुनिया, रहत हमार गोड़ धरे के। भाग, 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 हट, हट, हट। अरे अम्मा तोर पतोह हो, एस काहे कहत है? ऐसे ते अपने मनमानी के एक बियाह कइके लेके आई है, वैसे ते एके लेके यहाँ से जा, निकल जा तुरंत हमरे घरे से। ऐसे काहे गुस्सात है माई? अच्छा ई बताओ, जब हम सदिया करत रहे तो तोके हम बुलाए रहे कि ना बुलाए रहे? काहे तैं नाहीं आए है? तो अपने आए ना भैया भौजी का आवे दे। अच्छा तैं काहे इतना नफरत करत है हमरे सबसे? छिन्नी गाड़ू, हमसे तैं बोल मत, पहले बताई देत हई, हमें तोसे बहुत नफरत बा। उसे जब हम एक दाईं ना हजार दाईं कह रहे कि शहरी बिटिया से हम तोर बियाह ना करब, तब तैं काहे अपने मनमानी बियाह कइके आए हैं? हाँ? ते अपने मर्जी से बियाह केहे रहे, ते उहीं लइके रहा होते, का करे चला आए? हे अम्मा, एक बार हमरो बतिया सुन ला। अम्मा, अम्मा हमके कहू मत कुलच्छनियो, जा उहीं जहाँ तहार महतर्रा होई, उहीं अपने महतर्रा के अम्मा, अम्मा किहू। अरे अम्मा, ऐस न कहा, अब हम शहर के हई, तो एमे हमार कौन गलती बा? अच्छा, ई बतावा अम्मा कि हमरे हाथ नाई ना, कि हमरे गोड़ नाई ना, काहे तू इतना नफरत करती है हमसे? ए अम्मा, अगर हम दूसरे जात बिरादरी में करे होइत, तो भड़कतू, बात अलग रहा। लेकिन ऐसन कौनो बात नाई ना अम्मा, ये शहर के भले हैं, लेकिन ये अपने जात बिरादर हैं। मैं पसंद नाई ना, तो नाई नहीं, बस हम कुछ नहीं जानित। तोहरे दोनों जने के अपने घर में न राखब, तो न राखब। आ जैसे अपने मन के बियाह के शादी करत गए है, अपने मन के लइके आई है, जैसे तोहार जहाँ मन कहे तहाँ उहीं लइके रहा। माई, ऐसे जिन कहू। अच्छा अम्मा, हम शहर परदेस के हई, तो हमें कौन दिक्कत बा? हम पढ़े लिखे हई, टहलल सब करे जानित है, तो कौन कमी हमरे अंदर बा, कौन परेशानी बा तोहें? कह दिया एक दाई ना कि हमें अम्मा ना कहते, फिर अम्मा अम्मा रट लगाए बाटे। लो भर मत छिपकलिया, चली जाओ हमरे यहाँ से। ए कहो देवर जी, हमहू के देख के तोहें नाई समझ में आवा है कि हमार भौजी कैसे घर में लुगा कपड़ा पहिनत हिन? अरे भौजी, टेंशन ना ला, ई खाली जींसिया के पहिने बा, नाई लगे तो साड़ियो पहिन ले। जा उछिन्नी गाड़ू मारे, एकदम नाक कटाई लिहे। ए, ई बता, अब जो हम जींस पहिन लेई त का होए? कहो नास पिटाउनू, शहरी मेहरी के लइके आवत है गाँव भर में नचावत कहीं, मन नाक कटावे में लाग है। अरे हमार इज्जत पानी कुल डुबोई देहे दुनो जने। जींस पैंट पहिनाए के पूरे गाँव भर में नचावत के मेहर लइके आवत है दहिजरू पूत। हैं, अबे जो गाँव भर के मनई देखे होइहैं, त का कहे होइहैं दादा? हाँ, त बहिनी, ये जान ला कि इज्जतिये कुल पानी मिल गई। कुछ नाई भरे माई, काहे ते इतना टेंशन लिए है? कुल तो अब आम बात होइ गए। हम तो अब सब जींस पहिने लागिन। तो चुपे रहू छिन्नी गाड़ू, नाई अबे तोहार भद्रा उतारब ही। का पतो है घूघूट काढ़ के मुँह ढाँक के आवत हिन। जींस पहिने नजर्रा लड़ावत के चली आवत हइन। हैं, गाँव घर में। कौन पतो हइन कैसन? कल्ले में अपन मेहरी ले ले और यहाँ से निकल जा। अपने घर में जगह नाई ना तोहरे दुनो जने के ताई। अपने घर में तोहरे दुनो जने कत्तई न रहाई देब। ए नाई सासू अम्मा, ऐस न कहा, कम से कम अपन आशीर्वादवा तो दे दे। जाओ हियाँ से, जौने आई हो जुल्फी कटाई के, आशीर्वाद लेवई आई हिन हो। ओके हम भर नजर देखी ना, आशीर्वाद देवे के बातें छोड़ देते। दहिजरा पूत कैसे अपने मन के बियाह केहेस? माई, काहे नाई तोहके पसंद बाटे? चल छोड़, तोहके नाई पसंद बा, नाई पसंद बा, कोनो बात नाई बा, हमके पसंद बा, हम बियाह करे ही, हम राखब बस। ते लेके जा अपने मेहरी के, जहाँ से लेके आई है वहीं लेके जा। और जा वहीं रहा, जा वहीं रखा रखवावा, दोबारा हमरे घरे नजर मत आया। अरे बहिनी, कितना दिन से हम सपना सजाए रहन कि हम अपने छोटके बेटवा के बियाह खूब धूमधाम से करब। हाँ, कोनो बढ़िया एकदम तगड़ पार्टी देख के, सगाई होए, बरच्छा होए, धूमधाम से खूब बारात जाए, खूब बढ़िया तगड़ा माल मिले, ना हो ना कम से कम तो 4-5 लाख तो जरूरे मिलत, बुलेट गाड़ी जरूरे मिलत, बाकी दुनिया भर के सर सामान जनते ही है बहिनी, इतना कुल मिलत है। यहाँ पंखा के बहिनी तीन गर्मी बिताई देहन, चले कैसो कैसो बिताई लेते, अब की अपने बेटउआ बियाहवा करब, हाँ, कूलर एसी कुल मिलबे करे। ई उछिन्ना गाड़ा मारे से कुल माटी में मिलाई देहेस। दान न दहेज लई आए सुट्टू का हो जुल्फा हो के उठाई के, आ जनी कहाँ से। ए, का रे मोटकी, ई का होत बा रे? ई सब के हो? तोहे दिनौनी धइले है बा का? देखात नाई बा के हो? छोटकी के देख के तोहर अखिए चमराई गई। मोटका, तू ज्यादा फालतू ना बोला कर। ई कुल का माजरा बा? अरे देखत नाई है तोहर छोट भाई लव मैरिज कइके आवत हन मेहरारू लइके। अरे बापा रे बापा। देखत नाई है कौन सहरउआ मेहरारू लइके आई है जींस पैंट वाली। ए छोटका, ई सब हियाँ ना चले, ते जहाँ रहत रहे वहीं लेके जा इनके हुआँ, सब हियाँ ना चले। अरे नाहीं भैया, ऐस काहे बोलत है? मानत है ये सभी नासमझ हैं, लेकिन तू तो समझदार है ना, तोहरे पास तो दिमाग बा है ना। तू सब दिमाग उमाग के बात मत कर, आजकल के जमाना में सबके पास दिमाग रहत है। हाँ, बुद्धू नाई ना, लेकिन ई सब कुछ नौटंकी हियाँ ना चली। इनके जहाँ से लेके आई है ना, जा वहीं लेके रहा जा। तोहरे घर में रहे के जरूरत ना तोहरे सबके। देखत है हमार मेहरारू कैसे रहत है, हाँ? आज तक सलवारो सूट नाई पहने बा। तू इनका जींस पैंट पहना के लेके आई है। अच्छा, ये बताओ, जैसे हमार मेहरारू रहत है, वैसे ये रह लेइहैं? हाँ भैया, रह ले, जैसे कहा जावा सब जने वैसे ही रह ले। बतावा, रह लेबू हो? हाँ बड़े भैया, हम रह लेबे, उ कुल के दिक्कत ना ले जा। ए, बड़ा तू कह के उल्टा ही देबू कि बड़ा रह लेबू? जींस पैंट पहन लेबू तबू, अरे कैसे हम बैठी, कैसे मसाला पीसबू, कैसे सब्जी कटबू? देखत है, 150, 200-200 वाली लिपस्टिक लगाए तोहार मेहरारू हम देखत हई। छिन्नी दारू, ये लाली लिपस्टिक देखे आई है तू? कुछ तो शर्म करा, ओकर जेठ बड़कवा है तू। बस जहाँ मेहरारू देखा, वो काजर बिंदी लाली लिपस्टिक निहारे लगबा। अरे मलकिन, हमार कहे के मतलब, इतना महंग महंग मेकअप का सर सामान कहाँ पाइहैं ये? इतना महंग या गाँव में थोड़ो मिले, ये रह पाइहैं या गाँव में? एका हम कहत हई। चिंता ना करा, हम और अम्मा सब हैंडल कर लेब। हाँ, ओके हियाँ दिमाग लगाए जरूरत नहीं ना। जब इतना दिमाग नहीं ना तोहरे लगे तो ज्यादा दिमाग ना लगावा कर। चला अभी खड़ा रहा चुपाई मार के। अरे छोटका भैया तो बड़ी तड़ाका मेहरारू लेके आए हैं भाई। ओके हमहू बम्बई कमाई जाब और हमहू वहाँ से मेहरारू लेके आउब। अच्छा, ई बतावा, शहर में तो लैटरिन बना रहत है और हियाँ तो कुछो नहीं बना बा है। खेते में जात हैं शौचे सब, खेते में चली जाई हैं। हाँ, हाँ जीजी, हम खेते चली जाब तोहरे साथे। हाथे में लोटा लेके जाए के परे हुआँ मेड़े मेड़े खेतारी खेतारी जंगले में, ताले के तीरे। चली जाबू? हाँ, हाँ जीजी, हम चली। साथे साथे। आई तो नाई लागत बा कि यहाँ रह पइहैं, निभाई पइहैं। ए, हमार त इनन के देख के खाली देहिया बर जात बा और कुछ नाई। तू छिन्ना गारा अपने मन के बियाह कइके लेके चला आवा, हमार एकदम खूने खौलत बा। का रे माई, ते काहे इतना गुस्सात है? आखिर हम लव मैरिज करे हई, त नाई ना हम कोनो चोरी डकौती या भगाए के लेके आई हई। हम मर गए रहे का छिन्नी गाड़ू जौन अपने मन के मेहरी लेके आया? हे अम्मा हे, सहरिया वरियन देखे स्विमिंग पूल रहत है, और जब हियाँ देखे ई पोखरा ओखरा तो उही में का जाने कूद ना जाए। अरे भौजी, शिवलिंग पुल नाय होत, स्विमिंग पूल होत है। हाँ, हाँ, उहे, उहे कहत है। अब बतावा है नहीं, अतना वीआईपी बाथरूम यहाँ नाय बना रहत नहाए वाला। हाँ, ये उहे बाल्टी भर के पिछवाड़े ले जाके टटिया लगा के नहाए परत है। गाड़ी से आर कइके नहाए ले। हाँ, हाँ, जीजी, नहाए ले, काहे ना नहाए ले? जब तू नहाए ले तो हम काहे ना नहाए ले? अच्छा, ई बताओ, ई चूल्ही पे खाना बनाई ले? हाँ भैया, हाँ, कुल कइले, चूल्ही उल्ही पे खाना कुल बनइले। ए छोटका, हमके पढ़ाओ ना, हमके तो देख के खाली लग्गा कि पिज्जा बर्गर खाए वाली हो। ई टहल वहल कुछ कही हो पाए ना। काहे बड़े भैया, हम सब कइ लेबे, काहे ना विश्वास करत हैं आप? देखा ये कैसे झोंटा खोल के आए हैं जुल्फी काढ़ के। तू जगह हमरे मेहरारू देखा, बढ़िया जूरा हरदम बनाए रहत, गजरा लगाए रहत। हाँ, कितना बढ़िया से रहत है। अरे भैया, अभी बाहरे रहत रहे तो ये नाते स्टाइल मारत रहे, अब गाँव में रहे लगे तो जैसे भौजी औजी रहत हैं वैसे रहे लगे। काहे ना समझत है? ए, रहे दे, कुछ हमके समझे समझावे की। जहाँ से लेके आए, वहाँ कल्ले से लेके चला जो। वही तक तो बोलत ना रहे ना, अब हमरे गुस्सा चढ़त बा। अरे भैया, घर छोड़ के हम कहाँ जाए इनका लेके अब? जहन्नुम में चला जा, जा तोहरे दोनों जने, लेकिन ये रहे की जरूरत नाई ना। सहरउआ मेहरारू लेके आई है, चले हरदम पलंगी पसरी रहे, चली हम चौका बर्तन करी, खाना बनाए, कुल कई के लेके जाए परस के देई। तो तोहर मेहरी कोनो टहल ना केस, बर्तन ना माजेस, खाना ना बनाएस। ये जान ला, तू ही सगरी टहल करवाइब। तू ही चूल्ही उल्ही सब पोता, बर्तन उर्तन मजिए। हाँ, हाँ, ठीक बा भौजी, अगर हमार मेहरारू कुछ न कइ पाए, त हम कइ देब। बस। छिन्नी गाड़ू, तू घर टहलिया करबा बैठ के, त कमाए के जाए? कहाँ दादा बैठा हैं, जिंदगी भर तोहे कमाए के खवाइहैं, तेरी भतारे के? का रे माई, त ई बताओ, ई शहर परदेस के रहवैया हर हफ्ता संडे मंडे अपन घूमे टहरे जात रही, गार्डन फार्डन घूमत रही होए, ट्रेने में बैठत रही होए, हियाँ कौने ट्रेने में बैठे जाए कहाँ? एकर जीव परान लागे हियाँ गाँव में? अरे भैया, तोहरे सब काहे इतना परेशान है? हम कहत हई नमा मेहररुआ रह ले। शहर में तो गली गली घुमावत रहा होबा, पिक्चर सिनेमा देखावत रहा होबा। ए टिक पाइहैं हमरे घरे में, हैं? झाड़ू पोछा करिहैं, रह लेइहैं हमरे घरे में। अरे माई छोड़, ई कुछ न कइ पाए, हटाओ इन्हन के, भगाओ जल्दी से यहाँ से। चला आ मलकिन, चली अपने कमरा में ही रही, बाद में सब धीरे धीरे सही हो जइहैं। कहाँ, कहाँ, कहाँ नानी के लेके चला है? कौने कमरा में लेके चला है? कौनो कमरा समरा ना मिले हियाँ तोहका। जहाँ से लेके आई है इनके नानी के, जा हुईं रहा। हाँ, और का ने अम्मा, जैसे अपने मन के बियाह करे हैं, वैसे जा अपने मन का रहें। हाँ माई, इन्हन के भगाओ यहाँ से मार के। भाग यहाँ से छिन्नी गाड़, भाग, भाग अपने मेहरी के लेके यहाँ जल्दी भाग। भाग यहाँ से, हम तोरन के यहाँ देखे नहीं चाहे, भाग। जा भाग, तोरन दूर मिला। भागन जा, हमरे घरे नजर मत आए। हाँ, जहाँ मन कहे तहाँ जा, अपन मेहरी के लेके रहो। जैसे अपने मन के बियाह के है ना, वैसे जा लेके रहो। लव मैरिज कइ के आए छिन्नी गाड़ू, लव मैरिज। जौन 4-5 लाख रुपया मिलवैया रहा, तोरे जाती पानी में कुल डूब गया छिन्नी गाड़ू। ए भैया, तोहरे सब चिंता ना करे, चला हमरे घरे रहा जा सब जने। तो कुछ दिन के बाद जब काकी गुस्सा ठंडा हो जाए, तो तोहरे दोनों परानी चला आया। देखा कितनी सुंदर भौजी हैं हमार, तबो काकी घर में ना रहे देत हैं। चला भैया, चला वहीं हमरे घरे रहा। नहीं सुखे भाई, जब अपने घरे वाले साथ ना देत हैं, तो हम दूसरे के सहारा ना लेब। रहब तो हम अपने घरे रहब। चला रे, चला हल जा घर में, और दरवाजा बंद कर ले भीतरी से। हाँ, जा यू छिन्ना गाड़ा जहाँ मन कहे तहाँ। चलता नहीं का लखत है घिउर घिउर। ए सुखे भाई, अब तू जा अपने घरे, हमरे सबके भगवान हैं। अरे भैया, अब का बताई, हम तो कहत ही चला हमरे घरे रहा, तो तोहरे दोनों जने मनते ही नहीं है। चला तब ठीक बा भैया, ना जाबा तोहरे सब, तो फिर हम जाते ही। कहूँ जाब वो बना, जब घरे में ना हिले दे तो माई, तो चला ही बाहर में रात बिताई लिहा जाए। हे प्रभु, भिनौखा होइ गे। चली देखी भैंसिया कोयर ओयर डाल देई। अरे मोरे माई रे माई, हम तो जानी इन्हन चला गा होइहैं कहूँ। इन्हन तो सारी रतिया ही दुआर में बिताई देहन। अपने घर में रहे के ताईं इतनी बड़ी तपस्या कर डालेन इन्हन। बतावल बहिनी, रात भर इतनी ठंडी में पावा बहन दुआरे, इतना कष्ट उठावत हन इन्हन घरे रहे के ताईं। हे भैया, हे, हे, उठ रे, उठ, सबेर होइ गवा। का हो माई? का रे, जब हम तोरन के कहे कि यहाँ से चला जा, तो काहे नाहीं गया तोरन? अच्छा चला ठीक बा, नाहीं गया, नाहीं सही। अब तोहरे सब यही घर में रहे चाहत है, तो चलत जा, तोहरे सब के एक कमरा देते, उहमें रहत जा, उहमें अपन बनावत खात जा। चल ठीक बा माई। लेकिन सुना, रहबा भले का दोनों जने घर में, लेकिन ये घर के एको परानी से तोहरे दोनों जने के बोले के जरूरत नाहीं ना। ना कि उ दोनों जने बोला चाला और न कोनो काम करे के बा, और ना तो तोहरे सब हमरे घर के राशन पानी छुए के बा। अपन वही कमात जा, दोनों जने बनावत खात जा, रहत जा। चल ठीक बा माई, कम से कम घर में रहा देत है, हमरे लिए उतने बहुत बा। चला हो, माई घरे में रहे के ताईं परमिशन दे देहिस। एक कमरा मिलत बा, वही में रहा जाए, रहे लगबू धीरे धीरे, करे लगबू सब कुछ धीरे धीरे, खुदे माई भौजी सब सही हो जइहीं। हाँ, वो सही है कहत है, चला। बूढ़ा हमसे बहुत जरत हिन, जवन हम ई जींसवा पैंटवा पहिनी थे। बूढ़ा के हमें कौनो न कौनो विधि से खुश करे के बा, चाहे जैसे। जींस फींस ना पहिनब, कह देब अपने सैया जी से हमें लिया दी बाजार से दू चार ठो साड़ी, तो साड़ी एक आध हम रोज पहिरा करब। कैसो न कैसो बुढ़िया के पलझावे जरूर बा, चाहे जैसे। इतने बढ़िया से रहब, इतने बढ़िया से काम करब और इतना सेवा करब बुढ़िया के ना, बुढ़िया खुदे माने जाने लागे हमका। 4 बज गया बा और हमरे अहंगाइयो नाई लागत बा। लागत अबे हमार जेठान उठान उठी नाई है। चली देखी बहरवा त तिनची। हाँ, अबहीं केहू नाई उठा बाटे। त तिनची अनियारा बा बहिनी, और ओजरिया माई खूब जगजगान है। त खूब झाड़ू वाड़ू लगाए के चिकन मुक्कन कइ के बर्तन उर्तन धोए हुए माज के धइ देब। कुल काम बूत कइ के फिट फट कइ देब। बूढ़ा जेठान के उठे से पहले सारा काम रेडी। झाड़ू वाड़ू लगाए के चली आज नहाए के साड़ी पहन ले। मैंने जिसे चाहा वही मिला सजना, मैंने जिसे चाहा वही मिला सजना, भाग जगे सच हुआ मेरा सपना। मैंने जिसे चाहा वही मिला सजना, भाग जगे सच हुआ मेरा सपना। दे तुलसी मैया वरदान इतना, हरा भरा घर रहे मेरा अंगना। दे तुलसी मैया वरदान इतना, हरा भरा मेरा रहे घर अंगना। हो मैंने जिसे चाहा वही मिला सजना, भाग जगे सच हुआ मेरा सपना। ला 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 ला। चला बहिनी, झाड़ू बहारू तो कइ दिहन। चली किचन में पोछा ओछा मार दी, गैस वैस पोछ दी, बर्तन उर्तन है, सब बर्तन उर्तन धोई माज दे। ते कुल बर्तन वो धोई उठा हुई अंगनवा में, जाए कुल माज धोई के उठाए के धइ दे। अबे हमरे जेठान और बूढ़ा उढ़ा सब जनी सोते हैं। बर्तन उर्तन तो अब धोई लिया, अब धोई के ले चलते सेट करके धइ दे किचन में। गैस चूल्हा उल्हा पोछ पाछ के एकदम फिट कर दे है। गाय के चारा पानी तो कइ दिया, अब चली ई लागे गोबरा उठाए के फेंक दे। कुल चलते बटोर बटार के धइ देबे टोकरी में, हो सके तो बड़की जीजी एकर कंडा बनावे। हाँ, कहूँ बहाई दे तो कहीं बोले ना लागे कुछ। ई चलते भर के धइ देते, अपन उठी ले जाई, कंडा बनाए ले। चला बहिनी, घंटा भर के अंदर सारा काम करके खाली होइ गए। चली जल्दी से हम नहाए धोए ली, और हमरे ओ जवान हैं, साड़ी लेके आई हैं। चली हाली से नहाए धोए, साड़ी वाड़ी पहन, मेकअप वेकअप कर ले। अने हमरे बूढ़ा देखे तो खुश हो जाए। का करी बहिनी, हम लव मैरिज कर ले है, उही मारे हमें केहू मानत जानत ना है। कर बेटवा हमें नीक लागत रहन, अच्छा खासा रहन, और कोनो नशा पाती नहीं करत रहन। हम अपने मम्मी पापा से बताए तो हमार मम्मी पापा कोर्ट में मैरिज कराए देहन। उनके कुल घर भरन के बतौबो केहेन है कि नवा बूढ़ा जेठान उठान गए नाय मारे रिस्क मारा। बताओ बहिनी, तो आई लोग, एहमे हमार कौन गलती बा? हम उनके नीक लागी तो हमके नीक लागत हन, तो इनके सबे का जानी कौन दिक्कत बा बहिनी? देखत हो बहिनी, जय रोज से आई, तय रोज से हमें एकदम मार उल्टा सीधा सुनाए ना जात हन कि हमके मनबे जनबे नहीं करत। तो बहिनी, कोनो बात ना बा, जब ये सब जिद्दी हैं तो हमहू जिद्दी है। बोले हमार बूढ़ा मनिहे ना, तबले हम सब करतब कई डलाओ। हाँ, कैसे बूढ़ा हो जेठान ना मनिहे। चली बहिनी, हाली हाली नहाए धोए के साड़ी वाड़ी पहन ली, मेरे सौकेरे उठते मन बुढ़िया देख के खुश हो जाए। अरे मोरे माई हो, अरे दादा हो दादा, आज ही किचनवा के इतना नीक सजाए बजाए देहे बा। अरे बहिनी, इतना नीक के तो मोटकी कभो सजावते ना रही किचनवा। आज तो बहिनी कटोरिया अलगे, गिलास अलगे, चम्मच अलगे, गोना, कलछुल, डब्बा, डिब्बी सब अलगे अलगे। इतना नीक लागत बा आज किचनवा देख के। ना सोचे वाली बात तो ई बा बहिनी, मोटकी इतना नीक तो कभो सजावते ना रही। आज कहाँ से किचनवा इतना सजाए बजाए देहेस? चली पूछी ता मोटकी से। अरे हमरे मैया रे मैया, ई कुल घरा हमार उजर बिजर गवा रहा। कहूँ माटी उखड़ा रहा, कहूँ दीवाल फाटी रहा, एकदम कुल चारों ओरिया छीछा लेदर भरा रहा। इतना नीक कौन लीप पोती देहे बा? कुल एकदम इहम डिजाइन, कढ़ाई, फूल पत्ती बनाई देहे बा। तो बहिनी, हमार घरा पूरा एकदम चमकई लाग। ए, कहाँ गई बहिनी मोटकी, जाई तनी देखी त। इतनी नीक सफाई कहाँ से कई डालिस? हो देखल बहिनी, सब हम घूम टहर के देख के आवत है, पूरा दुआरा, मोहारा, अंगना, किचन, कुल इतना बढ़िया साफ सफाई भवा, लीपा पोता बा है कि एकदम जैसे चमकत है। गइया के गोबर काछ उठावा है राते रात, बर्तन भड़वा कुल माज धोए के सजाए के धए उठावा। मोटकी आज कितना रात उठी गई रही कि सब काम कई डाले सवेरे। इतना नीक कैसे घरा दुआरवा कुल सजाए लेहेस? लियावा तनी पूछी मोटकी से त। आई पहले देखी कहाँ गई मोटकी। अरे मोरे माई हो, आज ये जान ला कि आज हमार नींद ढंग का पूरी भई है। हाँ बहिनी, आज खूब जम के सोई है बल भर एकदम। सवेरे सवेरे उठ गई है बहिनी, चली एक आध ठो रील बनाई ले पहले। कुचुर कुचुर आँख करे बाल भयल झौआ, लम्हा ले अता तेल गमकौआ। कुचुर कुचुर आँख करे बाल भयल झौआ, लम्हा ले अता तेल गमकौआ। सजन हो ले अता तेल गमकौआ। अरे कुचुर का बताई, इतना नीक आज घर दुआर तू साफ करे हउ, तू एकदम दुआर आंगन चमकाए दिहु। इतना इतना नीक के माजे हउ, माज माज सजाए दे हउ किचन में। गोबर काढ़ डलाउ राते रात। हम तोहसे बहुत खुश है दुलहिन, बहुत। जुग जुग जिया हमार मोटका दुलहिन। लेकिन अम्मा, हम आज बर्तन नाय माजे है, और ना तो झाड़ुए लगाए है, ना तो पोछवे लगाए है, और ना हम ई दुआरे आंगन लीपे पोते है। तो कही अम्मा, तू बर्तन वर्तनवा माजे हो रतिया उठ के। अरे मोरे माई रे, तै नाई किहे कुल कमवा, तो तब के किहिस रे मोटकी? ए अम्मा, हमें तो जान पड़ा तो छोटकी ये कुल करे बा है, सौकेरे उठ के। हाँ, सही कहा थे, जब तै नाई किहे है, हम नाई किहे है, तो उहे किहे बाटे। पक्का बा। ए मोटकी, जब हमके मेनहा किहे रहे कि ना कुछ हमार सर सामान छुऊ और जिन किहू, काहे उ आई के हमार बर्तन वर्तन छुई लेस, माज देस? ए चुपाई मारे अम्मा, बड़ा नीक बर्तन वर्तन माजे बा, और हाँ, कुल दुआरवा आंगनवा एकदम चमकाई देहे बा। चुपाई रहो मोटका, बताई देत हई। ए मुँहे पे ओकर बड़ाई किहू मत एकदम। आई तो ये साथे साथे तुहू के निकाल दे मोटका। ए जा बोलाई था नानी के, पूछी था उनसे। छोटकी, ए छोटकी। आया अम्मा। ए मोरे मैया रे, त साड़ी पहिने बे आज। है कतनी नीक लागत है देखे में सड़िया में। बताओ पहिले तै, के कहेस तोके हमरे पूरे घर में झाड़ू लगावे के? हैं? के कहेस तोसे? जब हम तोके मेनहा कहे रहे कि हमार कुछ मत छुए, तब का करी तै गए हमार बर्तन हड़वा भड़वा कुल छुई देहे? के कहे रहा हमार बर्तन तोहे माजे छुए के? अरे अम्मा, हम अपने मने से कहे रहे, हम सोचे कि आप लोग आराम कर ले, हम कई डाली टहलिया। कोनो जरूरत ना हमार बर्तन तोहे छुए के। आज के बाद हमार बर्तन भड़वा कुछ छुई ना, नहीं तो फिर ठीक ना परे, बताई देत हई। तू तो यार का जानी कहाँ के, तो स्कूल हमार बर्तन छुई छिरिक डालेस। ए अम्मा, आप तो ऐसन बतियात हैं जैसे हम इंसान हबे नहीं के है। मनई हो चाहे जानवर हो, चाहे कुकुर बिलार हो, से हमसे नाय मतलब बा, लेकिन हम तोके एक कोठरी दे दे रही, तै उही कोठरी में रहो, अपन बनो खो। हाँ, अपने भतारे के साथे उही रहो। हमरे सबके ओरी आवे के कोशिश मत करे। चल रे मोटकी, चल, चल भाग ओरी। ए अम्मा, देखा, साड़ी पहिने बा है, कतनी नीक लागत है साड़िया में। एके देख के हमारे परई खून खौली जात है, हमार देह बरी जात है। तू कहत हो कि देखी नीक लागत बा, भाई जब देख ले तो एक परई खून हमार और घट गया है। चल भाग मोटकी, तू यहाँ से भाग चल। ऐसे ज्यादा मिले जुले कोशिश किहू भर मत मोटको, नहीं तोहरो भद्रा उतार लेब। हाँ, जब हम कहो देख ले बोलत बतुआत ना, तो तहन नीक के भद्रा उतारब। ठीक बा अम्मा, हम का करे जाए केहू से बोले बतुला झूठ है। देखत हो बहिनी, जाने मारा हम घर के कुल टहल कई डाले, सौकेरे उठ के, ताकि सब जने देख के खुश हो जाए। तोने उल्टे बहिनी हमारी बूढ़ा डांटे लागेन। ए बहिनी, झुझक के जाए के उहर बैठिन, हमार गोड़ मत छुए ते, हमार मुड़ मत छुए ते। अरे बहुत करवैया हैं। का बताई बहिनी, इसमें हमार बूढ़ा कहत हैं जैसे हम मनई हबे नाई के है। लेकिन कौनो बात ना बहिनी, हम इतने जल्दी हार माने वाली नाई है। इतना बूढ़ा टेढ़ाई है, उतना ही हम करबे। हाँ, कहियो न कहियो तो समझबे करिए। हेलो, हाँ भौजी, बतावा का कहत रहू? ए बिट्टी, अब की बहुत बम्फर मेला लागत बाटे। जौन बड़ा बड़ा झूला लागत बा, जौन बड़ी बड़ी दुकान लागत हन कि पूछा मत। अबू ना बिट्टी मेलवा देखई? अरे भौजी, काहे ना आइब? ए बिट्टी, छोटकी बिट्टी आई हन, मझिलकी बिट्टी आई हन। ओ चली आवा, तब वही लागे चली सब जने मेला देखे। ए भौजी, हम यही लागे आवत ही तैयार होई के। का बताई हम तोसे, झिनकुआ बप्पा हइये नाई हन, गए हन कामे पे। पैसा वैसा थोड़ा ही बा है, और एक थैलिया में से चोराई चोराई धरे रहन, मिला जुलाई के 500-600 रुपया होए हमरे लगे। 500-600 रुपया लेके चली आवत है। अब तो 200-400 तुहू दे देहू भौजाई हो। हे बिट्टी, पहले तू आवा, काहे ना देव, आवा हम देब पैसा। ठीक है भौजी, तो हम जल्दी से तैयार होके आवत है। जाई बहिनी अपने नैहरे, हमरे भिठवा बहुत बड़ा मेला लागत फगुनहटे में। हाँ बहिनी, जात ही मेला देखे अपने नैहरे। भौजी फोन के रहन, कहे ना कि कुल बहिनिया वहिनिया पहुँच गई हैं। जाई बहिनी, हम तैयार वैयार होके निकरी। अरे मोरे माई हो, अरे बप्पा हो, का जानी काहे हमरे पेटवा में बहुत जोर पीरा होत बा। हाँ, हम काउ करी? अरे ददई रे ददई, बहुत जोर बथत मुड़ोरत बाटे। आवे की खटिया बोलारी, अब बोलाई बड़की दुल्हनिया के रची त। बड़की दुल्हन, ए बड़की दुल्हन। अरे थे बहिनी हाली से अपने नैहरे मेला वेला देखब, वही एंजॉय करब, और दो तीन रोज वही रहब। ए, घूम टहल ले, बहिनी हरी आई हिन हमार, हाल मुलाकात होइ जाए, तब फिर वही लागे आइब। बड़की दुल्हनिया, ए बड़की दुल्हनिया। ए बूढ़ा, तोका का होइ गवा? अरे दुल्हन, ई पेटवा में बन्ने दर्द होत बाटे, अचके रहाइस नाई बाटे। अरे मोरे माई हो, हे माई, जान पड़त जैसे जियरा अबे निकल जाए पुट से। जैसे हमें कहूँ जाए आवे के होत है, वैसे तोहे नखरा बाढ़त है बूढ़ा। ए दुल्हन, कहाँ तू जात बाहू बैग बैग लेके? अरे हम अपने नैहरे आऊ, कहाँ जाते बूढ़ा? अरे दुल्हन, बन्ने जोर हमार पेट पिरात बाटे, ऐसे ये हालत में मैं छोड़ के ना जा, और बचे के हालत ना बाटे हमार, हमके छोड़ के ना जा दुल्हन। हाँ, हमारे नैहरे इतना बम्पर मेला लाग बाटे, हमार कुल बहिनिये आई हन, भौजी ओजी सब तैयार हन, जाते हन मेला देखे। और बूढ़ा कहा हन कि तू जाबे ना घर। देखा बूढ़ा, हम तैयार उयार होइ गए हैं, तो हम जाब, अब रुकब ना, जानियो। अरे दुल्हन, कौने मेर के तोहे करेज बा? यहाँ हम कलझत है, पीरक मारी रहाइस नाई बा। तोहके बनी मेला ठेला परी बा। बुढ़ंचा ही लागे निपुर जातू, तबो हमरे जिए छुट्टी मिलत। का करी बूढ़ा, तोहे अब लेके चली हियाँ बैठी? हमार भौजी और हमार बहनिये कुल इंतजार करत हन, हमार राह लखत हन, और चली हम हियाँ बैठ जाए। अरे दुल्हन, हमार इतनी तबीयत खराब बा, और तोहे मेला मेला पड़ी बा, हैं? और का बूढ़ा, रोज ही मेला लागत है, हम जात है, अपन ही दवाई दर्पण मंगाए खाए लिहू। अरे मोरे माई हो, ई तो थोड़े हमके छोड़ के चली गई मोटकी मेला देखे। अरे ददाई हो, हमार बड़का बेटउवो नाई ना, इहो पतोहियो भाग गई। हम का करी? अरे ददाई हो ददाई, बड़ा जोर पिरात बा पेटवा हमार। ए माई हो, ई का होई गे हमरे अम्मा का? का भा हो अम्मा, का भा? काहे इतना रोवत हो? अरे दुलहिन, ई हमरे पेटवा में बड़ी तेज दर्द होत बाटे, तनिको रहाइस नाई बा। अइसन जान परत है, अब्बे जियरा निकल जाए। हाय माई, हाय, चोकत बाटे। ए नहीं अम्मा, ऐस ना कहा, तोहे कुछ ना होए। जा अब्बे हम तोहर सुई दवाई करवाई थे। ए सुनत है हो, तनी यहाँ आवा तिनची। ई हमरे माई का होई गे मलकिन? ए अम्मा के तबीयत बहुत जोर खराब बाटे, जल्दी से अम्मा के अस्पताल लेके चला। हाय, हाय मोरे माई, अरे दादा हो, अब जान ना बचे। हम अपने माई के कुछ ना होए देब। माई, तो ऐसे रो ना, चल जल्दी तोके हॉस्पिटल ले चली, तो सुई दवाई कराओ चाहे जैसे। चला अम्मा, चला आराम आराम से चला। अरे बेटवा, आज तू दुइ परानी न होता तो हम मर जाइत। भल भल हम रोके मोटकी के कि हमार पेट बहुत पिरात बा, बथत बा, जा ना हमके ये हालत में छोड़ के। लेकिन जब कहा वो मानी होए हमार कहा, चली गई भतार काटी मटक के बैग लइके। कहेस कि जात है हम नैहरे मेला देखे। अरे आज हमार छोटकी पतोह न होत, आज हम जिंदा न होइत। ए नहीं अम्मा, ऐस ना कहा, मरे तोहार दुश्मन। हमरे सबके रहत में तोहे ऐसे कुछ होइ जाए? ए दुलहिन, माफी मांगे लाए तो करम नाई केहे हई, लेकिन दुलहिन हमके माफ कइ दे, बहुत अन्याय करे है तोहरे दुनो जने के साथे। ए नहीं अम्मा, हमसे माफी मांग के हमके पाप के भागीदार ना बनावा। अच्छा ई बतावा भैया, ऑपरेशनवा करावे में इतना रुपया लाग है, कहाँ से तू दिहे है? अरे माई, एका कुल तै काहे पूछत है? चाहे जहाँ से लगाए होई, तू ठीक होइ जा बस। फ्रूट लिया रख दे, ड्राई फ्रूट लिया कुल रख दे, अपन सौकेरे उठ के दतुन कुल्ला के उहे खाए के पानी पी लू, फिर अपन खाना वाना दवाई दर्पण खायू। ए अम्मा, ऑपरेशन भा बा तोहार, अब एक महीना ले बिछौना पर से उतरू मत। कपड़ा लत्ता छाटे के रहे, हम छाट देब, तोहके नहवाए देब, तोहार गोड़ हाथ मुड़ कुल मीज माज देब, बार और बांध देब, खाना पीना के टेंशन मत लियो अम्मा, हम सब लिया के बिछौना दे दिया करब। हाँ, सेवा करब अम्मा, तू टेंशन मत लियो। लेकिन भैया, हम ई सोचत हई, बड़ी रुपया डॉक्टर मांगत रहन, कहाँ से तू दिहे है? ए अम्मा, तै काहे एके पूछत है हरदम हरदम? ए काकी, भैया ना बताइहैं, हम बतावत है तोहें। भौजी अपने गटई में के, काने में के, हाथे में के कुल गहना गुरिया बेच बिकिन के तब तोहार दवाई करवाइन ऑपरेशन। का भैया, तोहें ई कुल बताए कौन जरूरी रहा? तनी नीक हमार छोटकी पतोह बा, हमार जान बचावे के नाते वो अपन गहना तक बेच डालेस। एक ठो हमार बड़की पतोह रहे, मोटकी भैंसिया, वो हम कलझत रहे तबो हमके छोड़ के भाग गई नैहर मेला ठेला देखे। ए दुलहिन, आज हम तोहसे बहुत खुश है, बहुत खुश है। आवा हमरे गले लग जा। अरे हे दुलहिन, हमके जिंदगी में कबो छोड़ के जाऊ ना। हम तो यही जानत रहे बहिनी कि हमार बेटवा लव मैरिज करे बा, का जाने पतोहिया नालायक होई। लेकिन इतनी नीक पतोह बा हमार बहिनी कि इतनी नीक हम दिया बाती लेके हेरी पतोह तबो न पाइत। भैया बहिनी बाबू दीदी लोग, आप लोग के हमार कहानी स्टोरी कैसन लाग, कमेंट करके जरूर बतावा जा। ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करा। इसी तरह अपन प्यार सपोर्ट आशीर्वाद हमरे चैनल पे बनाए रहा। अब फिर मिलब कोनो नई स्टोरी नई कहानी के साथ, तब तक टाटा बाय बाय सी यू।